अरे लगता है अब की ई ठंडाई मार डालेगी। अरे ठंडी के आगे ई तपाई नहीं चलेगी, लगता है अब की ई ठंडाई मार डालेगी। अरे तू छेदी काका जस बात करता है। ए छेदी काका, ई ठंडी फंडी तोहार कुछु न बिगाड़ी पाई। अरे अबहीं तू जीबा 100 साल से ऊपर। नाही सुखे बेटवा, अब की हमें थोड़ी देर लागत ही बा। काहे ठंडी देखत है कितना खतरनाक होती बा। हाँ छेदी काका, ठंडिया तो होती नहीं बा, ई तो बतिया सही नहीं बा। है, कौनो बात ही ना हो छेदी काका, तपतवा तो हइये बा। यह तपता ताप ताप ऐसे ठंडी बीती जाए, पता ना चले। सुखे बेटवा, खाली तपता ही तापे से काम चले वाला बा? अरे हम तो बहुत मुसीबत में हई, बहुत परेशान हई। काल हमार बूढ़ा चली गई नैहरे। अब बतावा हम कैसे अकेले खाना बनाई, रोटी बोई? हमें तो नीक के खाना ना बनावा आवत सारे। एकर मतलब छेदी काका, जब से काकी गइन तू कुछ खाया पिया नाहीं? का खाए सुखे बेटा, वह भात बनाए रहे ना, नून भात तेल मिलाए खाए है वह दुई दाएं। छेदी काका, तू तो राजू हमें बचपने के याद दिलाई दिहा। बचपना में हमहू यहाँ नून तेल भात मिलाए खात रहन। उहा एक दिन रहा बचपना के माने के परे। अरे सुखवा, तोरे घर आलू आलू होए ले आओ तबे, यही तत्ता में भूज के खावा जाए यार। हाँ, ठंडी में आलू भूज के खाए के मजा ही अलग होत है। जा ले, ले आओ, बे मजा आ जाए खाए में। अरे जा त्या छेदी काका, तुहू जैसे बात किहा। हमरे घर में आलू का, प्याज, नून, तेल, चाउर, पिसान कुछु ना आई ना। हाँ? तू तो जनता है छेदी काका, ऐसा कंगाली चलती बा। अरे सुखवा, जब घर में कुछु ना आई ना तोरे, तो का खात हिस तै? बस वैसे कौनी खान गुजारा हुअत बा हो छेदी काका। खाए के हुअत तो जाइत सुबेरवे, बगलिया से मांग ले आई थी। सुबेरे दूसरे खियाँ से जाइत मांग ले आई थी, संझा के जाइत दूसरे खियाँ से। बस ऐसे ऐसे हमारा जिंदगी बीतत बा। जा सारे सुखवा, तहूँ एक नंबर के वह हईस। अच्छा, ई सब छोड़ बे सुखवा, आओ अलुइया के जुगाड़ कर जानी सु। केहू खेते ओते में भय बा अलुइया कि नाय, परिवारी बा कि नाय? चली ते खोद लाई तब कल्ले मा। अब ओकरे बाद यही तपता में भूज के अलुइया गांठा जात बैठ के, न खाना के टेंशन न पीना का। हाँ, हाँ, छेदी काका, ध्यान आवा हो, बनवारी खेते में भई बा आलू परी बा बड़ी बड़ी। हाँ, फुरा बे सुखवा, बनवारी खेतवा में अलुइया परी बा? हाँ, हाँ, छेदी काका, अरे परसैया हम देखे रहन, बनवारी खोदत रहे वही कोना से। एक झौली खोद के आलू लई गए, वही मा से तो खोद खोद ऐसे तो उनके घर में खाना बनत बा। अरे आज तो बस सुखे बेटा, बस ठिकाए के जान ले, अब जुगाड़ होइगा। चल आज बनवरिया खेतवा मा से आलू खोद के लावा जाए, भूज के यहीं गांठा जाए बैठ के मजे से। हाँ चला छेदी काका, अरे भूजी आलू खाए बहुत साल भइगा, हमहू का मजा आई जाए आज खाए। चला चला हो छेदी काका। अच्छा वही मड़ैया मा वही कोनो रखे है बोरा, एक ठी बोरा ले आओ, वही एक बोरा भर के लेके आवा जाए खोद के आलू। हाँ, तबने एक दाएं खोद के लावा जाए तो एक हफ्ता चलाए कम से कम। अच्छा ठीक बा छेदी काका, ठीक बा, लावत है बोरावा, चला जाए फिर फट्टा दहनी। लेकिन यार छेदी काका, बनवरिया कहूँ पकड़ ले तब तो यार गड़बड़ होइ जाए काम, सार बहुत मारे। अरे सुखवा, त काहे डेरात है इतना सारे, हम ही नहीं साथे, जब तक छेदी जिंदा है तनिका कुछु ना होई। ऐसा ही तो और आसान बा सारे अपने सबका। कोहिरा देखत रहे कितना तेज पड़ा रहत है, यहाँ केहू देखी ना पाए कि के आलू खोदत बा, के बंडा खोदत बा। ला जाए खल्ले में एक बोरा आलू खोद के लइके चला आवा जाए, केहू देखी ना पाए। हाँ छेदी काका, ई बतिया तो सही कहा, कोहिरा में केहू देखी ना पाए। हाँ, हाँ, अब देर ना कर, चल जल्दी से बोरवा लइके आओ, चल चली खोदी लाई। ओकरे बाद आवा जाए, आराम से यहीं भूज भूज या तब ताप ताप खावा जाए आलू खूब। अच्छा ठीक बा छेदी काका, लावत हई हम बोरवा। अरे अपने तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना पराया माल अपना। राम राम जपना पराया माल अपना। राम राम जपना पराया माल अपना। हाँ बे सुखवा, सही कहत रहिस तै। इता बनवरिया खेतवा में बड़ी बड़वार बड़वार अलुइया परी बा अबकी। अरे छेदी काका, हमें पहिले से पता रहा, काहे से हम यही मा से दुइ तीन दिन खोद के लइ गए रहेन अपने घर ताई। अरे फुरै सारे। और का, यही मारा तो हमें पता रहा कि बड़ी बड़ी आलू परी बा बनवरिया खेतवा। ऐसा ठंडी में आई थी कल्ले में यही बारी कुल्ला करे हो। एक झोरा भर के ले जाए सुबेरे। हाँ, बजारे सजारे सब आलू वालू नाहीं लाई थी, यही बनवारी खेते से काम चलावत हई। अरे सारे, तब पहिले काहे ना बताइस त हमें? हमहू लइ जाइत हिमा से अपने घर बनावे ताई। अरे तब कौनो बात ही ना छेदी काका, आज से शुरू कर दिया तू। सबेरे आवा जाए, बारी टहरे, कल्ले खोद के लेके चला जावा जाए, केउ पता न चले। हाँ, सही कहत है बे सुखवा। ओ तोरी ऐसी की तैसी, कवन हुआ रे सारे हमार अलुइया खोदत हा? अरे सारे, अबहीं तक तो नन चोरकटई ना छोड़े रे। आहि रे मोरी माई, देखत हा चुलबुला क बप्पा, कुल अलुइया हैया काटे खोद ले जात है चोरा चोरा रे नन। अबहीं तो कही कैसे हमार अलुइया खुदियारी रहत रुआ जाए एक एक नाली। अरे नाही बनवारी बेटवा, हमरे सब तोहार अलुइया ना खोदत रहन। अब का सारे बुढ़ऊ हियाँ बैठ के अंडा दियत हा हमरे खेतवा में? अरे नाही बनवारी बेटवा, तू गलत समझत हा। का बा ना, हमरे सब ही तोहरे बगलिया मेड़वा पर की जात रहन तो देखेन कि तोहरे खेतवा में राजू आलुइया खुदियारी रही। और हमें लागत कौनो सियार उआर खुदियारे होइहैं जान्या। तो हम कहेन देखा अब कौनो सारे नुकसान कइ दिहिन बनवारी भैया के आलू। तो उहे हम सुखवा के बलाएन और कहेन कि चल बे, ई अलुइया बीन के जौन है बनवारी घरे पहुँचाए दिया जाए। हाँ भैया, हाँ, ई अलुइया हमरे सब बीन के तोहरे घरे लावत रहे पहुँचावे, तुहिन का दिए। अब भैया, तू हमरे सबका यार दोस्त हुआ, तो तोहार नुकसान थोड़ा होए दिया जाए हमरे सब। हमारा ई जौन अलुइया खुदियारी रही, वह बीन के हमरे सब तोहरे घरा पहुँचावे जात रहेन अब्बे। अरे भैया सुखे, हमें माफ कर दिया, हम तोहरे सबका चोर चोट्टा बा, काव काव कह दिहन अपने मुँह से। तोहरे सब तो कितना बढ़िया मनई यहाँ बतावा, हमरे आलू के कितना ध्यान रखे तोहरे सब, अब बतावा बीन के हमरे घरे पहुँचाइए रहे। अरे आज चुलबुलवा क माई, ते इन्हन के बाती में ना, इन्हन सारे बोलत हैं घरा घर झूठ। अपना बचे के मारे इन्हन सारे बहाना मारत हैं कि सियरवा खोदी गा अलुइया, बड़ैलवा खोदे रहा अलुइया। अरे नाही बनवारी बेटवा, फुरै कहत हई हम। अरे दुलहिन, अब तुहिन समझावा बनवारी बेटवा का, भला काम करा जात रहा गा, उल्टे हमरे सबका दोष दियत हैं बनवारी। अरे चुलबुला के बप्पा, हमें लागत बा सही कहत है छेदी काका जाने। अरे सही जनता है कि बड़ैल बड़ैल कितना उधरियान है, सियार उआर आलू जे के तैयार होत बा, ओका खोद खाद के सब नाश कर दियत है। अरे यार चुलबुलवा क माई, ते समझती ना है इसु। अरे समझे बूझे का बा, हम बढ़िया तो भा जाना अपने सबका अलुइया खोदही ना परे, न बीनहिन का परे। छेदी काका सुखे भैया बीन के रख दे हैं, ये देखा बोरवा में। चला अब उठावा कल सब लेके चला जाए खट्टा धनी, और घरे चल के आलू पकौड़ी बनाई गरमा गरम। हाँ चलो अच्छा, चल अब अलुइया तो मिलिन गए बा, चल जल्दी से पकौड़िया बनाओ, गरमा गरम खावा जाए। अरे भौजी, का कही आलू के पकौड़ी आज बनवइया, हाँ का? अरे आ सुखवा, आलू के पकौड़ी का, गोभी के पकौड़ी, जौने पकौड़ी कहबी तवन बनाए दे दुलहिनिया। अरे दुलहिनिया के हल्के में ना लिहिस। अरे यस दुलहिन तो भगवान सबका दिए, बहुत गुनी दुलहिन पाई गा है बनवारी बेटवा, माने के परी। अरे ई दुलहिनिया जान लिया साक्षात लक्ष्मी या लक्ष्मी। खाना पीना तो यस बनाए दिया जवन जवन आइटम की मनई अंगुरी चाटत रही जाए। अच्छा छेदी काका, हम जात हई पे आलू के पकौड़ी आज बनाओ, तो चला आया खाए, हैं? अरे काहे ना दुलहिन, इतना प्यार से बलावत है तो आउब जरूर खाए। तोहरे हाथे के पकौड़ी खाए तो जान लिया हमार जिंदगी धन्य होइ जात। ए मटका है ना, सारेन का हवन का कहाँ बलावत है? ए, जाए दे चुलबुला के बप्पा, आलू कमी थोड़ा बा, इतना आलू बा, इतने तो बहुत पुरहर पकौड़ी बन जाए, चाहे जितना मनई खाए। ए, मोटका, वो हमें बेसन ना लागे, रिफाइंड ना लागे, वैसे खाली आलूए के पकौड़ी बन जाए। बेसन जाना थी कई रुपया किलो बिकात बा, अँखिया उज्जर होइ जाए खरीदे जाब तो। नन हुए सारे, हाँ, जहाँ पहुँच गए तो सारे पूरा सफा चट्ट कइ देंगे। अरे जाते चुलबुला के बप्पा, तू जिस बात कहा था, का पेटवा से ज्यादा खाए लेंगे? आ तोरी मेहरारू के लागत बता पूरा हमें रोडन पे लाई दिया अभी। हाँ, तो ठीक बा दुलहिन, चला हम अलुइया हमरे सब पहुँचाए दिया था घरा, ठीक है, और पकौड़िया बनावा गरमा गरम, वहीं खावा जाए बैठ के। अब बनवारी भैया, चला तू कल्ले कल्ले हमरे सब पहुँचाए दिया जाए अलुइया, तू तकलीफ ना करा। हाँ, हाँ, चला सुखे भैया, चला जल्दी लेके अलुइया पहुँचावा, बनाई गरमा गरम पकौड़ी।